गाना सुनाओ तू ना। राजा, गाना सुनबे? हाँ। तनकी चौमिनिया खियाई दे ए राजा। हाँ। आ गोलगप्पो खियावा आठ नौ ठे। अरे, इतना गोलगप्पा खा खा फुलल बाटू, गोलगप्पो वहीं खइबू? अरे राजा, वही चटकदार लगल हो। अच्छा। अच्छा छोड़ा, चटक चाउमीन खिया दे। चला, चला, तो खिया खिया गलबल्ला बराई, चला, आवा। चला। एक ठे और सुनावा यार। एक ठे और सुनबे राजा? हाँ। आज भले छील ले, डोरी में छील ले। गुचुक, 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 गुचुक। बस करा, मजा आई यार। एक काम करा, बिहान फिर आवा त मिले तो हमसे। अरे राजा, भले बात कहे ना आई। अरे मजा आई, चला। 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 के सब शेख भाई दादा के लगा बैठल है? अरे हमें दादा क जरूरत बाटे, तनी पेपर आई हो, दादा दिवैया है पेपर आए। दादा पेपर दी है? और का? दादा के हमें जरूरत पर, दादा के हम पेपर दियाई। ए यार, हाई स्कूल के। बुढ़ैया बेर में दादा पेपर देवे जाइए? तो का भेल बाटे? दादा जरूरत पड़ल, हमने चाह दादा हमार पेपर दे दिया। दादा वा। दादा उठिन पावत हन, तबो उन्हें देखा दादा के पेपर देवे वाला ही आत हन। करत हन यार ई सब। मतलब आसानी से लैट्रिन करते हैं, उनकी लैट्रिन में उतरा और चले आए घर पे। घर पे बोले, "मुझे लैट्रिन में उतर रही है और मुझे कुछ खिलाओ।" उनकी पत्नी बोली, "ये नहीं खा लेना चाहूँगा, तुम्हें लैट्रिन नहीं उतर रही है।" काहो अभिषेक, के उदास है यार? अरे यार, का बताई, हमार पेपर रहा, पेपर में फेल होइ गए। और लिया के जा, दादा के लिया के जाला पेपर दिया ने, दादा दिहे पेपर। अरे यार, का बताई, हमसे दादा पढ़े में ठीक ठाक होइहैं, लेकिन यार फेल होइ गए। अच्छा, पढ़ा करा तो भौजी के लेके घूमत रहले झाली में। अरे यार, का बताई अब? खियावा, चाउमीन खियावा, खाए खाए भौजी एकदम गदरायल हाथी होइए लहीन। चला ठीक है, अगली बार तुम्हारी मौसी के लइया पेपर दियावे। और रानी। अरे राजा, काहे बड़ा उदास बैठल हो? अरे यार, का बताई अब, मजा ना आवत बा। सुनली तोहर हाई स्कूल पेपर रहल, का भइल? तू जान गेलो हमार पेपर रहा है? अरे, सबको रोई तोहरो होई ने। का बताई यार, हम पेपर में फेल होइ गेली और सब हमें छोड़ छाड़ के भाग गया, लेकिन तू मत छोड़ के आया। अरे, फेल होइ गेले, कौनो काम लायक ना हो, तू छोड़ दे। ऐसे मत कहा। ऐसे कहा। ऐसे मत कहा, ऐसे मत जा, मत जा, तू मत जा, मत जा, मत जा। जा, एक दिन फिर अइबू हमरे लगे लौट के, जा। फिर कहाँ थे? जा, जा। अरे रानी, जा, जा, अरे रानी, जा, तू जा, जा। फिर नहीं बुलाया, जा, जा, बहुत देर लगा। जा। जाती मर जाब हम। कैसे हो अभिषेक भाई, फांसी लगावत है? अरे यार, का बताई, हम हाई स्कूल में फेल होइ गए लाली। हमार भाई बिरादर दोस्त यार, हमार यहाँ तक मलबो छोड़ के भाग गिल, हम मर जाब अब। बड़ी जबर डारिम लगावत हो भाई साहब। का करी यार, अब मर जाब हम। मरा अच्छा, हम देखी लिए तोहर फंसिया कैसे मरत है। यार, लेकिन मरे के मन ना काट बा हमार। नहीं मरत। नहीं, मरे के मन ना काट बा। तोहर मलो छोड़ डाले, तोहर फेलो होई रहे, लेकिन तुम्हें मरही के चाहत है भाई। मरे के मन ना काट बा। मरा चाहे गांड मरा, हम जात ही, जा। सब कहत बा, मरिया, मरिया, हम जा ना मारब हम, अब ना मारब हम। अपन बचवा बुलाती है। हेलो गाइस, हमारे वीडियो को देखिए और कमेंट में बताइए कैसा है। तब तक के लिए आप शेयर कीजिए, सब्सक्राइब करें, लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें। Thank you.